कंप्यूटर हो, ए कंप्यूटर। का डॉक्टर साहब, तोका हम कहत हई कंप्यूटर नाहीं, कंपाउंडर कहा करा। कंपाउंडर नाहीं कहत है, तोका क्रीम कहा करी। अरे डॉक्टर टोपा, हमार कहे के मतलब है कंपाउंडर। कम पाउडर, कम पाउडर। कम पाउडर। अच्छा, कम पाउडर। हाँ। अच्छा, अच्छा। टेबल पर लगाई दिया है ना? पूरा एकदम लगाई दिया है, पूरा। काहे के पेटेंट है, पेटेंट है, कितना पोलर ही पे है? पेशेंट नाहीं, ओका पेशेंट कहत है। हाँ, हाँ, वही, वही, वही। हाँ। अच्छा डॉक्टर साहब, हमें तो ई बताओ, कहाँ कोर्सवा करे हैं? अरे, ओमे बड़ी मेहनत के रहे, बड़ी मेहनत के रहे। ओमे जानता है, दौड़े उड़े में सब चीज में निकल गए रहे, सिर्फ साला वही मेडिकल में हम गड़बड़ाई गए हैं। मेडिकल? हाँ यार। अरे डॉक्टर साहब, हमार कहे के मतलब है, कोर्सवा कहाँ करे रहा? डॉक्टरी के कोर्सवा। अच्छा, एस कहा डॉक्टर, ये हम तो कहे फोर्सवा वाली यार। अरे, फोर्सवा हम करे ना। अरे डॉक्टर, ये कोर्सवा कहिए जो कहेंगे इंग्लैंड, विदेश, और ओकरे बाद सऊदिया, लंबा लंबा कर रहे हैं। अमेरिका, अमेरिका में पास हुई है। ये अमेरिका में चला गया अपन इंडिया छोड़ के। हाँ, अमेरिका से सीखा, ये अमेरिका से। अरे डॉक्टर टोपा। पेट सफा रोग दफा, यानी कि एका खाई लेबा, ठीक बा? लोग भाग जाइए, दफा हो जाइए। नहीं यार। तब? पेटे में के जौन किरौना रहे ने, वो भाग जाइए, तो पेट साफ हो जाए, ठीक बा? अच्छा। यही आते ही है। पेटे में किरौना रहत का? बड़ा बड़ा किन्ना रहत है, बड़ा बड़ा किन्ना। अच्छा, अच्छा। एक मारा लेहे ही नापी थे, कई मीटर के करे कम होए। अच्छा, अच्छा। नमस्कार डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, बैठे, बैठे, बैठे। तोहार का परेशानी बे? डॉक्टर साहब, दवाई देत है? नहीं, दवाई ना मिले। नहीं, दवाई तो नहीं, मुरेर दे। अरे, हमार का मतलब दवाई देत ना। फिर वही बात की है, दवाई तो नहीं कहते, मुरेर दे थे। मेडिसिन देत, मेडिसिन। ई का बोलत बा बे? अरे डॉक्टर साहब, तू ही तो कहा था पूरा करे आई, कोर्स करे आई। बतावा अपने, बतावा। का उनसे पूछता? ऊ ना, कहा थी तोहार का परेशानियाँ बा? हाँ, सही पूछता। हमार परेशानी ई बे। हाँ। जान ला, आज 10 रोज से लगन करता ही नहीं। अच्छा, तो अच्छा। आइटम थोड़ा ज्यादा खाई ले। तब तो और अच्छी बात बा। ज्यादा खाई ले, हमका ला जैसे पनीर वनीर ज्यादा खाई ले। हाँ। हमार जौन है ने, जौन पेटवा है ने, पेटवा जैसे मतलब कोलवा होई वाला बा, कोलवा होत ना है लेकिन। ये तो एकदम आसान चीज बा, एकदम आसान चीज बा। हाँ, वही दवाई दे, जौन कोलवा एकदम हो जाए। इनका वो दवाई के दे दी क्या? कवन? मुसवा वाली। अरे राजू, मुसवा नहीं दे देबा, मर यहीं के रही है। डॉक्टर साहब, दवाई एकदम बढ़िया तो जाना, पैसा 1000, 2000 लाए चले, लेकिन दवाई एकदम ऐसे ना, ना, जौने तुरंते जाई, तुरंते लैट्रिन हो जाई। जानता? एक काम किए, दुई गोली एमे से खाया, दुई गोली एमे से खाया, दुई गोली एमे से खाया, नहीं? डॉक्टर साहब, जानता है जौन है चार ठो गोलिये देता है, एक कर ले ले मोटवा डंडा, वो गाड़ी में डाल दे, अपने निकल जाए कुल्ला। ये चुप रहो सरवा, का बात है? का बात है कंप्यूटर? अबे उ सीखत बा, सीखत कुछ ना जाने। उ सीखत बा। हम कहीं कुछ सिखा हतन जा। नाहीं, डॉक्टर टोपा हमार नाम है, जे ए मरीज आए हमरे हियाँ, जान ले एकदम फिट होइ गया बा, फिट होइ के, ठीक बा? मान ले, ई तो एक परेशानी होई गई। एक परेशानी और बाटे, जैसे जानता, अब बतावा। हमरे निदिया आवत ना है, सोई जाइत ना, लेकिन निदिया आवत ना है। सोई जात है, निदिया आवत ना है। हाँ, अरे, वैसे अखिया खुली रहत, मुन जात है। नहीं, वैसे अखी खुली रहत, टुकुर टुकुर लगत रही। ओ, बहुत बड़ी बीमारी। कै रुपये दे डॉक्टर साहब? ज्यादा ना, 150 रुपये भाई बस। का? 150, 150। ये चार खुराक दवाई दिए 150 रुपये के। डॉक्टर टोपा, 50 रुपये फीस होइ जात हमार, 100 रुपये की दवाई होइ गई। सुई हुई ना लगा हुआ, सुई हुई। कह रहा, 1 मिनट रुको रहा। पहले चेक करो। पहले टाइट हो, टाइट, टाइट हो। हाँ, टाइट है। का डॉक्टर साहब, ई नापत आके? कंपाउंडर? हाँ डॉक्टर साहब। इनकर गाड़ 2 फीट पे बा। हाँ, हाँ, ठीक बा? वही गाड़ी में सुई लगावा। अच्छा, अच्छा। अरे डॉक्टर साहब, का मतलब है ई नापे से? अरे, हम कहते गड़िया खोल के देख ला, कितना नीचे बा। नहीं, अरे नहीं, डॉक्टर। अरे, मार्केट में गांड खोल के हम देखित नाहीं, इतना सब चौराहा है, आवत जात ना, एक ना फीता ले रहे, केहू कम जात रहा, तो कतौ अंतई लागे न पावे। कंपाउंडर? खोल देख ला, ये तो दुविधा बताई दे, वहाँ कतौ अंतई चोक दे पर। अरे डॉक्टर यार, साहब। हम ये कि ना सिक्का ही, अमेरिका से, अमेरिका से। एक काम करा, अच्छा, सुई लेके, इंजेक्शन लेके आओ, इंजेक्शन। अरे डॉक्टर साहब, ये का ले आया? इंजेक्शन, इंजेक्शन जेका कहते हैं, सुई। अरे इंजेक्शन आए कि का हुआ है, ये तो लकड़ी जैसे। ई अपने यहाँ की ना होया, डॉक्टर अमेरिका से लाई है। अमेरिका से लाई, अमेरिका से। अपने इंडिया में ना मिलेगी। हम तो कहूँ ना डॉक्टर देखे इतना बड़ा सुई ले। चला लगवावा, समय जिन खराब अरे यार, हमार का मतलब ना आराम होए, गारंटी के साथ तोहार पैसा वापिस। हाँ। ठीक? चला लगावा, लगावा, कैसे लगावा जल्दी। घुमा, घुमा, घुमा। लगावा, देख लगावा डॉक्टर। बस, बस, बस। अरे ये डॉक्टर थोड़ा साहब। हार्ड है, हार्ड। अरे थोड़ा ये तो लगा दिए, परपरात बाटे। इंजेक्शन में ये थोड़ा तगड़ा पड़त है। अरे सुई लगावा ता, काल देख चोक दिए। एक काम करा, दवाई खाई लिए, तब जैसे वो बताया, ठीक बा? चलो ठीक बा डॉक्टर साहब, पैसे बिहान देबे। नाम बतावा, नाम। डॉक्टर साहब कहत हैं पैसे बिहान दे। का? नाम है झिंगू, 150 रुपए। एक काम करा, कल पैसे दे। फोन पे कही दे, फोन पे। डॉक्टर साहब, आज बाहर आ जाता, पैसे बिहान देबे। ये तो सुबेरे सुबेरे साला का उधार होई, उधार ही होत बा। चला ठीक बा, कौनो बात ना, जा। बिहान आओ फिर ना। ठीक बा, ठीक बा, कल तक उबे करे बा। ठीक है, चलते ही। जा, जा। नमस्कार डॉक्टर। नमस्कार, नमस्कार। 50 रुपये बाकी, मतलब 150 रुपये बाकी के गए ना, 200 लिख देते, 200। कंपाउंडर, ए कंपाउंडर। का हो? ए, रात सोवता है। का भा? कहाँ गए डॉक्टर साहब? डॉक्टर गए मरीज देखई। कहाँ मरीज चले गए देखई? अरे गए हैं राजू, जानता है आजकल लगन बहुत तेज चलत बा। हाँ, तब का बा? अब जानता है दुआरे चार लाग रहे और कुल लवंडा रहन नाचत। जानता है आजकल खूब पियत हैं। का पियत हैं? अरे दारू पियत हैं। हाँ, दारू ना पहले होता। दारू खूब पियत हैं और ओकरे बाद नाचत हैं। जान ला, नाचत हैं, जानता है ना, आरी आरी करंट लाग हुआ। करंट ना देखत हैं, दारू पी के नाचत हैं। करंट लाग, लाइट लाग रहा। अरे वही लाइट राजू, पूरा खेतवा भरे में जानता है, आजकल के सब लाइटें लगाए देता है। हाँ, तब का बा आगे बोला? जानता है, नाचत रहन, पिए रहन, कब वही ज्ञान लड़वाई के वही गिर पड़े हैं सबे। किस पे? लाइटी पे, लाइटी पे जौन अरिये लाग ना रही ऐसे, ऐसे। तारो गिर गई लाइटी? खुला तार लाग रहा था, वही तारे पे जाके गिर गए और मार दे उसको तगड़ा लाइट। तो मर गए? हाँ, हाँ, मर गए। फिर ओकरे बाद कुछ देर के बाद बहे लइयन जी गए। इधर मर गए, फिर जी गए, जी गए। अरे जान ला, बेहोश भा रहन कि मरा रहन, हमें ना पता बा, लेकिन फिर जी गए, फिर डॉक्टर साहब गए देखे। अच्छा, मैं ज्यादा पहले ही बतावा, हाँ। बतावा, कितना बेर में आई, कितना बेर में आई? अब आई है, एक डेढ़ घंटा में आई है। अच्छा, बताओ, तू कब से इनके साथ है यार? कब से कंपाउंडरी करता है? अरे राजू, ओसी तोसी का लेन देन, हम तो करता ही आज होइ गए दसन महीने। दसन महीने ही होइ गए। हाँ। ये बताओ, डॉक्टर कब से खोले न डॉक्टरी? हमें क्या पता हो, का जानी कै साल चलावत है। अरे यार, दवाई देन, 1% के आराम ना आइए। दवाई दे के आराम हो क्या? दवाई हम खाए लें तो हमका और तकलीफ। हम ओका ना जानी, डॉक्टर से पूछा, हम ना जानी। आप बताओ, 150 रुपये की दवाई देन, 10 रुपये की ना आराम बाटे। का आराम रहे, 1 रुपये दे रहा, जौन आराम रहे तो का? अरे राजू, दे देना का पैसे? हम कह रहे आज बिहान दे देना पैसे। अरे पैसवा वाली वही बतिये रही ना, डॉक्टर साहब तो का एकदम तगड़ा दवाई देवत ना, बोले चला ही लगता। अरे राजू, तबे से दवाई देई के आए कर की बतावा। अरे सब आवत हैं सब, तू ना बना चले, सब आवत हैं, पूरा गांव देश सब आवत हैं। कब ना आए, ऐसी दवाई देंगे, हाँ। मनाई के का आराम हो क्या है? समझ खाए ना होबा, सो एक बात खाए होबा। यार, आज संझा खाए, फिर सवेरे खाए, फिर दोपहरे खाए, फिर सवेरे खाए। तब ये गड़बड़ बा, ये गड़बड़ बा। का करे, दोपहरे खाए, सुबह शाम दे रहे हैं। पूरा बात छोड़ा, पहले ये बताओ, दवाई तो दे लेबा? अरे दवाइये, दवाइये हम ना दे लेब, डॉक्टर से ज्यादा जानकारी होई, बताई लेब राजू दवाइये। तब बतावा, दवाई हमका दा, ई जौन दवाई डॉक्टर साहब दे रहन ना, अच्छा, रत्ते आराम ना रहन, बढ़िया दवाई दे तू, जौन आराम हो जाए। अच्छा, दवाइये देत है तो कर, रुका, एक बार डॉक्टर साहब से पूछ ले, दवाइये दे दे। कहा था आप ले जानता है कुल भाई डॉक्टर अरे कुल जानता है, डॉक्टर साहब से पूछ ले ने, दवाइये दे दे कि रहाई दे। अच्छा, फोन लगाओ, फोन लगाओ, पूछे जल्दी। हाँ। जल्दी पूछे। ये राजू दवाई दे सन, कान क्या वो आराम ही ना है बच्चे। पैसे 150 रुपये बने दे हैं। हेलो, हाँ डॉक्टर साहब, अरे कहा था ये, का नउआ है भैया? झिंगन, झिंगन। हाँ, डॉक्टर साहब कहत है, झिंगन जेकर कोल्लवा ना उतरत रही, आई हन दवाई ले, आराम ना भवा उनका, दवाई दे देई हम। अच्छा, अच्छा, हाँ, दे देई ने। गुलाबी वाला? अच्छा, हाँ, गुलाबी वाला दे देत है ने। चला, ठीक बा, ठीक बा। का हुआ था? कहत हन डॉक्टर साहब, गुलाबी डब्बे वाली दवाई दे दे। अरे, तू अपने हिसाब दे, उनका दे, तू अपने हिसाब दवाई दे। अरे, हम दे देते, उनकरे हिसाब से की दे देते कि अपने हिसाब से दे देते ही। चलो ठीक, लेकिन आराम हो चाहिए। देखा, ई गुलाबी डब्बा वाली, ये है गुलाबी ढक्कन ना। अब एकर लिया, तू खा लिया, तोर कोल्ला उतरई लागे। देखा, और ई ले लिया सिरप, आ सिरप। अच्छा। ई आ सिरप, ई आँखी में डाल लिया। का? आँखी में डाल लिया। सिरप आँखी में डाल जात राजू? अरे राजू, हाँ, डाल जात है, ये ऑटोमेटिक ठीक हो जाए, एका डाल लेबा। अच्छा, सिरप आए आँखी में डाल हाँ। चलो। चला डाल ले जा। अरे ना, वो झिंगन आई ने। हाँ। पैसा, एक काम करा, पैसा पूरा लिखे रहा, तब तक आराम ना होए, तब तक पैसा ना देबे। अरे अब हो जानता के 300 रुपये हो गए। ये 150 रुपये? और का राजू? चलो ठीक, 300 रुपये लिखे। कुल लिख लेता, कुल। जवन जवन तू लई गिरा, का का तोहार खराब बा। हाँ, लिखे, लिखे। पूरा, झिंगन पूरा आराम हो जाए तो पैसे देबे। एकदम, एकदम। नाम लिख ले। झिंगन के कोल्ला ना उतरत रही। अगर ना सही होए फिर नहीं आओ। हाँ, हाँ, हाँ। ठीक। का कंप्यूटर? अरे डॉक्टर टोपा, तोहका कई बार हम कहे न, मैं कंप्यूटर जिन कहा करा, कम पाउडर। अरे यार, कम पाउडर कहा चाहे कम क्रीम कहा, चल ठीक बा, अरे मरीज देखे, वही मरीज जो ना एक्सपायर होई, एक्सपायर होई, मारी। अच्छा, अच्छा, बिजली मार दे के बची वाला बा। और का? कहो। हाँ। ये पियर का डब्बो का होई? कौन पियर का? ये जो धर रहे। गुलाब का, गुलाब का भाई। गुलाब का? हाँ। अरे, ओका दई दिन, दई दिन लइए। के का दई दिए? झिंगन के। अच्छा, 150, 150, 150, 300 है ये, प्लस 50 रुपये में, प्लस में 400, 400 बाकी हैं। कोल्लो ना उतरत रही ने, हम कहनी वो बताया गुलाब का वो दई दे, और हम ओका दई दे, सिरप दई दे, आँखी में डाले खातिर जौनी ओकर आँख सही हो जाए। रुक जा, फोन आई के कर। फोन आई? हेलो, हाँ, हाँ, हाँ। का बता? झिंगन मारी है? और ये राम दे। रुको, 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 आवत है 1 मिनट। का बोल डॉक्टर? एक काम करी, जौने में ओका मुसवा वाली दवाई के धर रहे, ओका जान के लिखे रहे पेट सफा। अच्छा, अच्छा। ओका जान के ओमे डिब्बा में डारे, हाँ। मूसक दवाई, मूसक दवाई ज्यादा बिचात बा, महंगा बिचात रही। ओका सरऊ दे दिए, झिंगनो मर गए। मर गए? एक काम करा, फटाक से दुकान उठावा, इस भागा दूसरे एरिया में, अच्छा। बहुत लंबे चलब की। तब डॉक्टर साहब अबले नाहीं बताए पाए, वो मूसक दवाई रखे है। अरे राजू, हम कहे ओका, हम कहे जुलाब के दई दे, ओकर पेटवा झर जाए, तू दई दिए मूसो वाली। अरे। एक काम करा, अब चला बिहार उहार में लगाओ। चला, चला, भागा, भागा। पकड़, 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 भागी चली।